ए लखा, छेदी लबेदी के पतोहिया भतार काटो, पूत काटो, हम हियाँ तहार टट्टी घर बनइ ना दियबै, लेटरिन घर तुहें बनवावे का है, अपने घर के छते बनवाए लिया, समझू कि नाही? अ हियाँ हम बनवाए ना दियब, यका तू जान लिहू एक बात हमार, समझू? अब कान खोल के सुन लिया, कान में ठूठा न डाए हुआ, जौन ई ढक्का चश्मा लगाए है, भाई तोहर अँखिए फूटी है ना, तोहरे कनवा में टेल दियब हम। समझू? यह सीटिया उठाए के वही कनवा में तोहरे हम ठूस दियबै, जानियो? बतावा ले, हमार इच्ची भरे के दुआर और एक कलिया भरे के राह, और यही में आए के ये टट्टी घर बनवावती हैं, बड़ी बनी है बनवावे वाली। कहाँ गए तहार बुढ़ऊ, पपलाहू, छेदियऊ, मरी कटऊ? वह ना आए तुमका पठाई देहे, और तू हियाँ कट्टा पहिने ढीढ़ा फुलाए चली यहाँ। हे लखा दखिनहा, बहुत ज्यादा भतार काटो, पूत काटो ना गरियावा, जानियो, हम तुहे गारी नाही देत हई, तहार दुआर कोलिया ऐसा है, तो ओके जिम्मेदार हम नाही है, समझू कि नाही? ओके जिम्मेदार तू अहा। हिस्सा बटा बा, जो हमार जमीन हियाँ बा, तो हम हियाँ बनवउबे, समझू कि नाही? एके फैसला अपने बूढ़ा से करावा, समझू ना, गाँव के पंचायत बुलाए लिया, लेकिन हमसे न लागा, हमसे लगबू, हमसे बजबू, तो फिर एका जान लिहू, बहुत बल भय हम तुमका काढ़ब, यस के काढ़ब ना, फिर तू बनिन जाबू, गाँव भरे से तू बाजत हू। अच्छा, तो फिर तू यस ना मनबू, गाँव के हम पंचायत बुलउबे, गाँव के पंचायत आए के काव करे? मने हमार दुआर कोलिया यस बा, तो गाँव पंचायत काव करे? तो तू जबरदस्ती करबू, हैं? जबरदस्ती तू हमरे मुहारे बनवबू टट्टी घर? बनवावा, तहार हिम्मत हुए तू बनवाए लिया, बनवाए के तू दिखाई दिया, औकात में हुआ अपने, तो तू बनवाए के दिखाई दिया। अब यहीं चढ़ के तुमका ना कड़ियावे लागी, तो हम कही का, जौन तहार ई सीटिया उटिया आई बा ना, एका हम सब फोड़ फाड़ डरउबे, कूच डउबे, एका ईंटा लेके कूच डउबे, समझू? और जौन तोहरे बुढ़ऊ के मुहा बाय पपलहायस, उनके मुहा हम ना, उनके मुहा हम यही सीटिया सीटिया पाथी डउबे। और गरियाउब, एक दाव ना सौ दाव गरियाउबे, भतार काटो, पूत काटो, काहे के ना गरियाई, जो हमरे मुहारे बनवबू, बतावा, जो तू अपन टट्टी घर बनवाए लेबू, तो हम एक ठो खटिया डाए कहाँ बैठब अपन लड़का बच्चा लेके, कहाँ के बैठब हम? अब्बे हम जाई तोरे मुहारे बनवाई, तुहका नीक लागे? बड़ी आई यहाँ तू, इन्हें कही दिया खा। जबरदस्ती करती हैं, ऊपर से हमसे लड़ती हैं, हमरे मुहारे आए घर बनवती हैं, उनका कहती हैं वही जमीन ही बाय। बतावा ले, हिस्सा कहिए न बटा, कहिए हिस्सा बटा, आज 20 साल होई गा अलगा बिलगी भए, अबहीं इनके जमीन हमरे मुहारे फइये बाय। अरे बेईमनचिनियो, बेईमनचिनियो, तहार बेईमनचनिया जाए ना, तू बहुत बेईमानी है, जिंदगी भर एक बेईमानी है तू। तहार बूढ़ा बेईमान रही, तहार बुढ़ऊ पपलाहू बेईमान रहे, ऐसे तू बेईमानी है। हई मैं सही कहूँ, घमंडी कुकुरी। काव कहू, हई मैं सही हूँ कुकुरिया, तू कुकुर, तहार खानदान कुकुर, तोर नैहर सासुर कुकुर रे। अब्बे जौन तू बहुत बोलत यहाँ ना दखिनहा, अपने औकात में बोली दखिनहा, नहीं तब्बे तहार हम इज्जत उतिन के तोरे हाथे में धइ दियब। तहार हम सब जानी थी, तू अपने नैहर में कैसे रहू, जैसे रहू वैसे आ केहू पसारत यहाँ तू। तै काव जानत हइस रे? तै काव हमार जानत हइस? तै कौन हमार पथन्ना खोलबी रे? तोर नैहर मोर जाना बा, हमहू तोर जानी थी रे। तै कैसे रहिस हमहू जानी थी। तब हियाँ आए के आज नंगी पुंगी होई के टहरत हइस। जौन सीना देखावत चलत यहाँ उघारे, शर्म लिहाज नाही न, पूरे गाँव भरे में बदनामी होती है। कट्टा पहिरे घूमत यहाँ, तुमसे तो नीके है। कम से कम हम मूड़े घूंघट धइके, धोती धइके तो चली थी, सास ससुर का इज्जत तो करी थी, तोहरी किनारे तो नाही है। अरे बड़ी आई यहाँ, तोर नैहर मोर जाना बा, हमहू तोर नैहर मोर जाना बा, सौ सौ गदहा बान्हा बा, हमहू जानत ही। कतना तू बड़ मनई घरे के बिटिया हुआ। बड़ी हियाँ आए चाँव चाँव करती हो, हम पहिरत है तोहार छाती काहे फटत बा, काहे फटत बा तोहार छाती? त तू अपने भतार से मंगवा लिया, तू पहिरा कट्टी, तू पहिर के टहरा, हमार मन से तू पहिरावत बा तो पहिरत है, काहे तोहार दम घुटत है? बड़ी आई यहाँ, हैं लेनी, ये चली यहाँ चपर चपर करे। का बा हो दखिनहा, कब बस कर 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 होत बा, बतावा, पुरुब टोलवा ले सुनात है तने जोर जोर, तोहरे सबके तनको शर्मो लिहाज नाही ना। तुहिन मान जा दखिनहा, जानत हू पूरे गाँव में सबसे जंडैल मेहरारू है, जब्बो तू बाजी गऊ उनसे। अरे हे जिज्जी, हे ललका जिज्जी, भले तू आए गऊ, देख लिया, ई अंधियर हमरे मुहारे ये टट्टी घर बनवावत यहाँ, तनिका भाई एक हाथे के राह बा कोलिया भरे के। बतावा, जो ये बनवाए लइहे, हम आपन दुई ठो लड़का बच्चा लइके कहाँ बैठब? और ऊपर से देखत यहाँ जिज्जी, सौ सौ गारी दियत यहाँ सुनात होए पुरुब टोला वाले, सुन के तबे तू आवत यहाँ। और देख लिया जिज्जी, ये अंधियर कहाँ चले, 20 साल अलगा बिलगी होइगा, कहत यहाँ वही हमार जमीन तोहरे दुआरे बा। बतावा जिज्जी, इनके जमीन कहाँ हमरे मुहारे बाटे? सब तो कहिए न बटिगरहा गाँव पंचायत आए रही, एक एक धुर जौन है डंडा से नापी नापी, लाठा से नापी नापी बटा है, और कहत यहाँ के वही हमार बाटे। बतावा जिज्जी, ई अंधियरिन त बाटे, अब्बे हम इनके मुहारे जाए के बनवाई, त इनका कैस लागे? इनका बड़ा नीक लागे? नाही, नाही हो, एकदम सही कहत यहाँ दखिनहा, ई बात एकदम सही है। अलगा बिलगी तोहरे कहिए भय रही, जब हमार उहे गवन आवा रहा, जब्बे भय रही ही तोहरे हियाँ। अब बतावा, ये तोहरे मुहा, ई तो भाई एकदम गलत है, एकदम अंधियर है भाई। छेदी काका के पतोह जौन यहाँ सबसे जंडैल और सबसे चंडालिन होइ गए हैं। ई तो भाई माने के परे, उनका अपन पतोह अपने दाब में राखे के चाही। अब अपने घरे में जौन है नाक बाग उघार घूमे, पूरे गाँव में घूमे और पूरे गाँव के पतोहियन का एकदम से जौन है एक मेहरारू के जाति जौन है, पूरे मेहरारू के बदनामी हुअत है। यही एक गंधौरी आई है पूरे गाँव भरे में। अब बतावा, अब इतना ज्यादा इनका उ चले लाग कि ये बहिरो कट्टी पहिर के टहरती हैं। अब बताओ, टट्टी घर बनवावती हैं ललका के, दखिनहा के दुआरे। ये काम है हो दखिनहा, तुहें हम एक ठो बात ही बताई, यस ये ना मनी है। का हो ललका जिज्जी, का बताओ तू तो? अरे रुकि जा, रुकि जा, तोहरे कनवा में बताई, उहै तू जुगुती अपनाउबू, जब ये सुधरि जइहैं। हम बताई, तू इनसे लड़ा ना, झगड़ा वगड़ा के ही कुछ मिले ना। तू चुपचाप जाए के, चुपचपाई मारि के और जाए के संधे मा, और तू यनही के नाव लिखाई दिया, या भाई यार, इनके बुढ़वा के ना लिखायो, जौने यही लिखाई जाए। और इनके पिछवाड़वा पे जब इनके लठ बजाए पुलिसवा ना, जब ये अपने आप अपने मुहारे बनवाए लइहैं, तोहार दुआर छोड़ दइहैं। और इस लड़े भिड़े कौनो फायदा मिले ना। भलमनसी यतनेन मा है दखिनहा, यह हम कहब, यह बात तू माना। हाँ, हाँ, जिज्जी, एकदम फुरे, एकदम फतेक बात बतायू, एकदम सही बात किहू अबहीं के। और देखत यहाँ घंटन होइ गए हमसे करकराहट बाझी है, सही कहत यहाँ हो जिज्जी। का बा तू उनका भरती हा? का बा ललका तू उनके कान भरती हा? तोहरेन सीखे भरे से आए जौन दखिनहा लड़ती हा 1 घंटा से। हे लखा, लखा छेदी क पतोहिया, छेदी क नानी लबियदी के, हमसे ना बाजा, हमसे जो बजबू ना तब्बे हम मुँहा तूरी दियबे। काहे ना बाजी? जब भरत यहाँ तो बाजा भैया, भतार काटो, पुत काटो, काहे के ना बाजी? काहे कान भरत यहाँ? हमका लागत है तू ये से ना मनबू। चलू रे दखिनाही, चलू, ये का कूचिन दी। हाँ, हाँ, जिज्जी एकदम सही कहती है, एकदम इनका कूच दीन जाए ना, इनका पिछड़वा दंग होई जाए, बढ़िया अच्छे से कुटाई कई दीन जाए, तब इनके समझ में आई कुछ। चला दीदी, चला। लिया और लेबू? का कुकुआत यहाँ और ले लिया। और मारा ललका जिज्जी, और मारा भाई, ये तरह तिनाए भाई। अरे, अरे, अपना मारा, अरे, हमार टंगिया टूट गए रे, अरे, हम मर जाब रे, दखिनाही, अरे, ललकी मर जाब रे, आय, आय। नहीं, और ले लिया, भतार काटो, और ले लिया। रहा दिया हो ललका जिज्जी, ना मरी वरी जाए रही निया। भले भयो अब तू, भले भयो, जुड़ान तहार ना, अबहीं के पायु ना तू, बहुत बढ़िया से पायु। अब तू वैसे खड़ी होई के भुलका। हाँ, हाँ, तब का जिज्जी, ये भतार काटो बहुत देर से हमसे बाजी रही ही। आज ये सुबेरवा से ये हमसे बाजी रही, काल्हिन से ये टट्टी क सीट लाई के धरे बाटी मेरे मुहारन से। अब ये मनई होइहैं ना, मनई होइहैं, हटाए ले जइहैं। अरे नाई दखिना जिज्जी, नाई दखिना जिज्जी, हम आपन हटाए ले जाबे। अब ना मारा, नहीं मेरे लड़कवन का के बनाए खवाए जिज्जी। अरे जिज्जी, अब ना मारा, हम अपने मुहारे बनवाए लेब जिज्जी। अब हम बेईमानिया ना करब जिज्जी। अरे जिज्जी, बहुत जोर चटाई गए जिज्जी। अरे दखिना जिज्जी, अब ना मारा। अबहीं तो तू बहुत कम पाए हा। अब जो तू चुप मार के न ले जाबू आपन टट्टी के सीट हमरे दुआरे से, तो तुहका ना अब हम FIR करब। अब पुलिस थाने में तहार बम्पर कुटैया होई। तब जब तहार पिछवाड़ा बढ़िया से बम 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 बजावा जाई, पुलिसिया बजाई, जब तू अपना मान जाबू। अरे नाई जिज्जी, केस न ठोका जिज्जी, हम कहाँ जाब जिज्जी, जेलिया में बंद होइ जाब जिज्जी, केस न करा रे मोर जिज्जी, माफी मांगत है, अरे दखिनहा माफी मांगत है, अरे ललका जिज्जी माफी मांगत है, अरे केस वेस न करा जिज्जी। हाँ। ए दखिनाही, रहे दे रे, माफी वाफी मांगत बा, अब केस वेस ना किहिस, जानिस? आ चल अपने सब घासी चला जाए, ए इनका यहीं बुलकई दीन जाए। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो अगर पसंद आया होगा तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा। और वीडियो ना का भैया खूब ज्यादा से ज्यादा अपने नाते रिश्तेदारी में शेयर कर दिया जाए। तो अर्चना कार्टून कॉमेडी टीवी देखे के ताई धन्यवाद। अर्चना कार्टून कॉमेडी टीवी देखते रहिए और अच्छी अच्छा कमेंट करते रहिए। Bye bye.